जीजी, आज हमार पहली रसोई है, खाना में का का बनाई हम? ए हमार जान, हियाँ आवा। का बा बनवारी जी? काहे के ताईं बुलावत हा? ए हमार जान, तू बहुत सुंदर लागत है आज। हाँ बेटा बनवारी जी, इतना बखान हमार न करा। काहे के ना करी तोहार बखान, हमार फुलझरी? इतनी सुंदर हइया यहाँ पहिलन से, आज और नीक लागत है, आज एकदम ब्यूटीफुल लागत है। ऐसन न कहा बनवारी जी, हमरे बड़ी शर्म लागत है। अच्छा ए बनवारी जी, हम खाना में का बनाई, का तुम्हें पसंद आए? जौन पसंद हुए, उहे बताई दिया, उहे बनाई हम। अब हे जान, तू हमसे पूछत या, हम का बताई कि काव काव बनावा। अब्बे अम्मा आवती हैं, अम्मा से पूछ लियो कि काव काव बनावे का है। बनवारी जी, खाना में तुम्हें कौन चीज ज्यादा पसंद है? बताई दिया, हम वो तोरे पसंद के बनउबे। हमार पसंद न पूछा जान तू, हम तो जौन बनाए देबू उहे खाई लेबे। अम्मा के पसंद पूछा, अम्मा के जौन पसंद हुए उहे बनावा, जौने अम्मा खुश रहे। और ज्यादा तुम्हें माने जाने, मोहाए तुम्हें खूब। अम्मा से पूछ लिया, उन्हीं के पसंद के खाना बनावा, जौन जौन कहें, जौने तोहार ज्यादा मान जान रहे घरे में। अच्छा बनवारी जी, अम्मा के काव काव पसंद है? हमरे तो बड़ी डर लागती है कि अब्बे बनाई, अम्मा के ना पसंद हुए तो। यही सोच के हम बहुत परेशानी है। डराए कौन बात ये है जान, हम तुम्हें बताए दियत ही। हमार अम्मा जौन ये है, वह चटकुअरे खाना खात ही, बढ़िया रहे चटकुअर। और चटकुअर खूब बढ़िया से बनावे, बढ़िया खाना बनावे चटकुअर एकदम मस्त। और अम्मा के दिल जीत लियो। हमार अम्मा जौन है, घरे के मलकिन वनही है। अम्मा खुश रहिए, जाना सबही खुश है। अम्मा खुशी रखे रही बस। ठीक है बनवारी जी, तू जैसे कहत है वैसे करबे। अम्मा के हम बहुत खुश रखबे। दुलहिन, तू हियाँ बाटियो? हैं? हम घरा में हेरत रहन बहिनी तुम्हें। हाँ, हाँ, अम्मा घर आवती है। पूरा गोड़ धरी। दा सुहागिन रहा नइकी दुलहिन। हैं? खुश रहा, खुश बहिनी। उतना संस्कारी पतुआ अब की पाए ही हम। हैं? भगवान हमका बहुत संस्कारी पतुआ देहे हैं। संस्कार इनके अंदर कूट कूट के भरा बाटे। ए दुलहिन, ई संस्कार आ सहूर कैसे सीखी, के बताइस तुम्हें कि इतना संस्कार? का है अम्मा ना, अपने नैहरवा में हमरे दुइ जनी जौन भौजी रही हैं, कबो कबो हमरे अम्मा के गोड़ नाहीं धरत रही, तो हमारे अम्मा बहुत बिगड़े, तो हमरे भौजी अरे धरे लागी, उहे देख देख सीख लेहन अम्मा सब। केतनी सपूत, हैं? केतनी संस्कारी पतुआ अब की हम पाए ही। मोटकना जौन रही, कब्बो ना गोड़ हमार धरत रही। जहाँ जाए क होत रहे, ये कहे कि अम्मा हम जात ही, चली जाए। गोड़ तो कब्बो ना धरी मोटकना। ए अम्मा, खनवा का का बनाई? यही पूछे के ताईं हम आए हैं। ए नइकी दुलहिन, हैं? का हम बताई बहिनी, हैं? जौन तहार मन कहे, जौन जौन बनावे जानत है, सब बनाई जावा। ठीक है अम्मा, जात ही फिर बनावे। नइकी दुलहिन, हैं? जा जल्दी से बनाई लिया। जाई देखी तोरे बाबूजी कहाँ बाटे। आज तहार पहली रसोई आटे। और कुछ तो दियाइन के परे मुँह देखउआ में। पूछे के ताईं दुलहिन, हैं? आए न तोहरे लगे। मुँह देखउआ में का लियाबू, का मंगाई दी तोहरे बाबूजी से? हे अम्मा, हमका सोना चांदी कुछु ना चाही, हम कुछु ना लियब अम्मा। हमका सबही के प्यार और आशीर्वाद चाही बस। हमें केथुआ को लालच नाहीं है अम्मा। हम चाही थी अम्मा कि तोहर सबही का आशीर्वाद हमका मिलत रहे बस। आ नइकी पतोहिया, हैं? संस्कारी बा, संतोखी बा, लालच नाहीं ना हमरे पतोहू के अंदर। जौन मोटकना बाटी, हैं? कब्बो सोना चांदी से ना अघात रहे। उनका जतने लायक दियत रहे, वतने उनका थुअर भरा, अघात नाहीं रहे सोना चांदी से। हमरे नइकी पतोहू के, हैं? गोड़े के धौना नाहीं मोटकना। लेकिन नखरा इतना हाई फाई है, हैं? कि देखत देखत हम थक जात रहनी है, जान लियो। अच्छा दुलहिन, हैं? जा जल्दी जौन बनावे के बनाई लिया। कला जानी है, हैं? हमरे नइकी दुलहिन गोड़े के धौना नाहीं ना, ना केथुआ के सहूर, ना केथुआ के गुण। ए बनवारी जी, अम्मा तो कुछ हमसे बतउबे नाहीं भई, कुछ कहबे नाहीं भई, का बनाई हम? अम्मा नाहीं कुछ बताई तो परेशान ना हुआ, जा अपने पसंद के सब कुछ बनाई डावा, चटकुअर रहे बस। हाँ अम्मा, चटकुअरे चीज खात ही। अरे बुढ़िया, हमरिन खान चटुअरी है, चटुअरी। जैसे हम चटक मटक हियरी थी खाए के ताईं, वैसे बूढ़ा हमरे हियरत है। हमरे एक जने यही दुआरहिन मिल गए। नाहीं खेते से वाले बहिरी आइ गए होते, तो उतनी दूर दौरी जाए के परत हमका। ए बुढ़ऊ, हमका पैसा दिया, पैसा चाही। आखिर आज नइकी दुलहिनिया के मुँह देखाए के रसम ही आटे, हमका कुछ पैसा वैसा दियाबा कि ना दियाबा? दुलहिनिया के कुछ खरीद के लाए के दे दी हम। ए बनवारी के माई, आज बहुत खुश बाटी। का देवइया है अपने पतोहिया के नइकी? तीन पतोह बनवारी के माई, तोहरे और रही, तीनों क तो तू कुछू ना दिहु। अउ आज नइकी पतोहिया के ताईं का खरीदे जाती है तू? ए बनवारी के बाबू, तीन पतोहिया जौन बाटी हमरे, तीनों के कौनो चीज के गुण सहूर नाई ना। और नइकी दुलहिन जौन है, बहुत सब केथुआ के सहूर गुण बाटे, बहुत संस्कारी बाय। इहे जान लिया तू, बहुत सेवा हमार तोहार करे। एक ता बनवारी के माई, बहुत खुशी बाटी आज है। तो बनवारी के बाबू, खुश तो हइये रही हम, हैं? पैसवा दिया, जाई लाई कुछ खरीद के दी दुलहिनिया का। केतना तुहैं पैसवा चाही? ज्यादा ना बनवारी के बाबू, हैं? 1 लाख रुपया हमका दे दिया, हैं? जाई दुलहिनिया के लायक नइकी कुछ दे दी हमारे मुँह देखउआ मा। ए बनवारी के माई, लिया, लइ लिया पैसवा, पूरा 2 लाख रुपया है। जौन नइकी दुलहिन की ताईं खरीदी, खरीदी, कुछ अपने ताईं लइ लिया करा, पहिरा ओढ़ा करा, वैसे बनी रहत हू तू। ला बुढ़ऊ, पैसवा हमका दिए, हैं? ला पहिले लइ जाई नइकी दुलहिनिया के खरीद के लाए कुछ दी, हैं? तो फिर अपनी ताईं खरीदब। बनवारी के माई, का बुढ़ऊ बुढ़ऊ हरदम हमका कहत हो? तुहू तो बुढ़ाई गया, का तू जवानिया? लाख रुपया बुढ़ऊ बूढ़ा के दियत है। यह रुपया हम पाई जाए तो हमार जिंदगिया बनी जात बनी। ले जा, ले जा बुढ़िया टुढ़िया, खूब छंगा पंजा करा, ले जा, खूब उड़ावा वही बाजार में, ले जाओ। हमरे सबके मनसेधू कमात कमात वही मर जात है परदेस में, इनका खर्चा करे कौनो थाह है नाहीं ना। जा बुढ़ऊ टुढ़ऊ, बुढ़िया टपकती नाहीं ना दखिनहा जिज्जी, कि टपक जाती फैलहर होइ जात है। मान के रुपया मनसेधुए कमाए कमाए दइ दियत है, बूढ़ा के देखत है कैसे लइके जाती है 2-2 लाख रुपया। आ लखत है बनवारी के बाबू, टुक टुक। चला लइके हमका, तू ना चलबा? हैं? चला खरीद के लइके आवा जाए। बूढ़ा बुढ़ऊ ऐसे ही तो लैला मजनू भा बाटे। इनके दू जने के नैन मटक्का ही देख के अघाई जाओ। कि नहीं बड़की जिज्जी, हमरे कुछ समझ में ना आवत है, तने तने रुपयवा बूढ़ा काव करी है। दखिनहा जिज्जी, हमरे ना समझ में कुछ आवत है कि बूढ़ा टूढ़ा काव करइया है तना तना पैसा। बनवारी के बाबू, उठत आ कि ना उठत आ भाई? का संझवा के जाबा? चला जल्दी से लइके चला आवा जाए। अच्छा बनवारी के माई, चला तू, हम आवत ही। ई मोटकी काहे के पेटी मूड़ा अब धरे है, हैं? कहाँ सिधारे है? अब्बे पूछ लियो कि कहाँ जाती है, हैं? तो कहूँ पूछ न लियो कि पैसवा का करबू, कहूँ जान न जाए। ई भतार काटी जान जाए कि नइकी दुलहिनी के ताईं, हैं? जाती है गहना वहना खरीदे तो बहुत बवाल खड़ा कर दे। यही की हम जाबे न करब, हम पिछुआरे कहीं निकर जात ही। ए माँ, मन कहता बुढ़िया टुढ़िया की पेटिया उठाए के बहाए दी तोरे वही खोपड़िया पे, ये जान लियो बूढ़ा टूढ़ा। लेकिन का करी, हमरे महतारी के आखिरी निशानी है, चीन्ह हटे। यही से नाय बहावत ही कि कहूँ टूट फूट जाए, खतम होइ जाए निशानी हमरे महतारी के। नहीं तब पेटिन उठाए के फेंकी तोरे वही खोपड़ी पे, ये जान लेती। कहिए ना मोटकी मिल गए, बे वही की जा तो पूछे कि बूढ़ा ई रुपयवा का करबू, तुरंत ही बोले। यही की चली जात ही, जौने पूछे न जान न पावे, मटकन भतार काटो। दुलहिन, हैं? का का बनाए डारे तू इतनी जल्दी, हैं? बहुत महकत है, बहुत सुंदर महक आती है खुशबू। यह मन कहता है कि हम खाए ली, बहुत देखइन में नीक लागत है। तैं तुमसे एक बात कही, हैं? तुहैं बहुत सैरियत है, बहुत जल्दी इतना सब कुछ बना के धई दे, हैं? अब मोटकी भतार काटी के सैरियाबे नाय करते, वही में लुसरे लुसरे लगाए रहत दोपहर भर, हैं? और वह शुद्ध खाना नाय बनावते बहिनी। ए बड़की दीदी, हियाँ खड़े खड़े लखती है। जब एको परानी तोरे जिंदगी के बारे में ना सोचे, तो का इनके सब जने के पीछे पड़ी है? चला अंदर बड़की जिज्जी। तो बंद करे रहा दखिनहा बहिनी थोड़ी देर। जानती है दुलहिन, हैं? मटकना जौनी है, 7 साल होइ गया आवत जात। इहे जान लिया दुलहिन कि कहियो नीक खाना बनाइन नाई पाई, कहीं बनावे के सहूरे नाई उनके। उहे सब्जी अब्जी बनइहैं बहिनी, हैं? तो उहे नुअने मीता भर के धई देइहैं। तोहरे खाए के मन कहत हुए तो खा, नहीं ना खा। लेकिन देखत या दुलहिन, आज तू केतना सुंदर खाना बनाए है। या दखिनहा जिज्जी बूढ़ा टूढ़ा के कैसे बड़की जिज्जी की बेइज्जती करत ही है। नइकी पतुआ पाए है भाई, बखान तो करबे करिहैं नइकी पतुआ के बुढ़िया टूढ़िया। तब्बो बुढ़ंचा शुद्ध नून तेल हरदी मिर्चा लाए के नाय डारी। तेल ज्यादा होइ जात रहा तो बुढ़िया टूढ़िया दौड़े दिए कि एतने दिए तही एतने में छेउकी। बुढ़िया टूढ़िया जाए बूढ़ा, तुहू जैसे बाटियो। अम्मा, हम खाना खूब नीक बनाए ली थी। उ का है अम्मा ना, हमार भौजी अरे बनावत रही, तो वनही के साथे साथे हमहू लपटियान रहत रहन। यही से हमरे सब केथुआ के सहूर होइ गया है। हम खाना खूब बढ़िया बनाई थी अम्मा। हाँ दुलहिन, खानवा तो बढ़िया बनाया है, हैं? महकिए से पता लागत है कि बढ़िया खाना बना है। खानवा देखे हमार ये मन कहत है, हमार जियरा कहत है कि खाए ली हम तुरंत है। अच्छा ए बनवारी के माई, जौन दिए के होए जल्दी दिए। ई खाना दिए के और खाना खुशबू सूंघ के हमरे बहुत जोर भूख लाग गए है, ये जान लियो। जल्दी दे दिया, हम खाई। अब हमसे इंतजार ना हुअत है बनवारी के माई, जान लियो। दिया जौन दिए के होए। और ला निकारा दुलहिन, हम खाई, हमरे भूख लागी है बहुत जोर। हाँ बाबूजी, खाना निकारत ही। खाई लिया, खाइन की ताई तो बना है। ए नइकी दुलहिन, हैं? या तोहरी ताई हार लाई है बिटिया, लइ लिया एका तू। देखा नीक है, एका जौन है, हमार बूढ़ा हमका दे रहे, अब हम तुहैं दियत ही। ये हार लइ लिया दुलहिन, हैं? और जौन न रहे का बताइ दियो, हम धीरे धीरे सब चीज तुहैं बनवाइ देबे, हैं? ये हार जौन दियत ही दुलहिन, हैं? ये खानदानी हार है दुलहिन, एका संभार के पहिरी ओढ़ी। ई हरवा काहे के लावे लागी अम्मा? काहे के परेशान भई हो? तब का हो नइकी दुलहिन, हैं? ये देखा नीक है, नीक हुए तो पहिरी, ना नीक हुए तो बदलुआ के लागे दूसर दियब तुहैं। बदलुआवे के जरूरत ना ने अम्मा, नीक लागत है, हमका पसंद है। कतिया दखिनहा बहिनी पतरकी के कहत रही भाई कौनो चीज की जरूरत ही नहीं ने। तो देखत यह जैसे हरवा देखी वैसे कहत यह कि नीक है अम्मा, पसंद है अम्मा। भतार काटो, पतार का, नीक काहे के न रहे? अरे पियवर सोना है भतार काटो। इतना बड़ा हार पाइ गई पतार का भतार काटो, तोहार तो जिंदगी बन गे बन, इहे तो तू चाहत रही हो। देखत यह बड़की जिज्जी बुढ़िया टुढ़िया को जैसे करत बाटी। अपने सबही 7-8 साल होइ गा आवत जात, कब्बो बूढ़ा टूढ़ा देखाई ना कि हमरे हार बाटे। अब काल का आई पतरका भतार काटो का सोने का हार दे है, खानदानी हार दे दी पतरका का। दखिनहा जिज्जी सही कहते हैं, बूढ़ा टूढ़ा जौन है, कब्बो ना ऐसा कि हमरे लगे हार बा खानदानी, हम धरे ही। लेकिन आज देखा बूढ़ा टूढ़ा के निकार के दे दिए तिया। का दखिनहा चुप रहा, चुप बहिनी। बूढ़ा आज पतरकी पतोहू से खुश बाटी ना, तो उनका खानदानी हार दियत हैं। अब देखी थी हम, हम देखी थी कैसे पहिरा थी पतरका। बुढ़ियाऊ टुढ़ियाऊ है अपने तीन जनी के, पूरी जिंदगी बीत जाती है यही घरे में। कबो चांदी का पायल ना दी, इनका पतरका भतार काटो सोने का हार दियत है, वो खानदानी। देखी तो भतार काटो कैसे पहिरत ओढ़त है। यही घर में हमहू रहा, पतरका रहिए, तू दुई जनी रहबू। देखी तो कैसे ये पहिरत है। देखी ना बहिनी, देखत यह बनवरिया, उ छिन्नी काटू, भगवती काटू का। देखत यह कैसे पतरकी से चपक के बैठा है। इनके कौनो लाज शरम लिहाज सब धोए के पी गा है, ये जान लिया। टुढ़िया, टुढ़िया जानी है, इनके आँखी पे पर्दा पड़ गा है, ये जान लिया। काल का आई पतरकी पे इतना विश्वास कैली कि खानदानी हार दई दियती है। अपने सबही तीन जनी कहिया से आवत जात है, एक्कौ जनी के ऊपर विश्वास नाहीं रहा बुढ़न सबके। ए बनवरिया, उ छिन्नी काटू जौन है,